नैहर दिनवा स्कूलवा से काहे भाग आइस रे? या जुनिया स्कूलवा से काहे भाग आया ससुर बौरहा? बोल बे कुछ, काहे भाग के आइस स्कूल से? बोल जल्दी। बप्पा, गुरुजी बहुत मारिन है, हमार नाव काट के स्कूल से भगा दीन है, हमें मात मात उड़ा दीन, और ओकरे बाद नौवा काट दीन। ऐसे कैसे नाव काट दीन? तू कुछ किया होई, कुछ न कुछ अत्याचार तू किया होई ससुर, तू हव उपद्रवी, ठीक है? का की से पहले ही बताओ। बिद्या कसम बप्पा, हम कुछ ना किया ना, गुरुजी के ऊपर मच्छर बैठा रहा हुआ, मच्छरवा मार देन, बस वह हमें भगा दीन, मरबो कीन बप्पा। अच्छा ठीक है, रोओ ना, अगर यही खातिर तुम्हें भगाइन है तो चलो स्कूल, हम देखी हम कितना बड़ा गुरु भए हैं वह। चलो स्कूल, चलो हे लागे। अरे मास्टर साहब, हमरे लड़कवा का स्कूलवा से भगा दियो, नौवा काट दियो, ओकर बिना मतलब के तू आखिर कवन इतना बड़ा जुलुम कर डारे रहा, हैं? हमसे संपर्क तो करे के चाही तुहें एक दाईं, बिना कौनो बात जिगिर, बिना कौनो मामला के नाव काट भगा दियो स्कूल से, हैं? कौनो तरीका होत है मास्टर साहब? ऐसे नाम नहीं कटा है, ठीक है? पहली बात तो पूरी जानकारी रखा करो। हम क्लास में बैठे थे, दोपहर में जौन खाना बना था उसको खाने के बाद हमको थोड़ा झपकी लग गया। इसने सोते हुए हमको खींच के थप्पड़ मारा है पूरी क्लास के सामने। ये कोई तरीका है? लड़का मास्टर को मारेगा? ऐसे लड़के की कोई ज़रूरत नहीं है हमको। लेकर जाइए, एक नंबर का बिगड़ैल लड़का है आपका। समझ में आई बात आपके? गुरुजी, हम मारे नाई रहा, तोरे गलवा पे मच्छर बैठा रहा, वो है मच्छरवा का हम मारे ना गुरुजी। चुप ससुर बहुचट, पहले इनसे निपटे दो हमें। मने तू बड़के गुरु भए हो, यहाँ क्लासवा में सोवे आवत हो, हैं? इतना मोट पगार उठावत हो सरकार से, हैं? ओकरे बाद हुल के खाए लेबो दोपहरिया में, तब हम लगबे करी। और जब क्लास में सोइबो, तब लड़कवे का करिहैं? मच्छर बैठा रहा गाले पर, नाई समझ पाइस, उड़ावे के चक्कर में हन दिहिस झापड़, तब ओका तू नौवे काट देबो। हमहू देखी तू कैसे नाव काटत हो। आज के बाद तू जो झपकी लेत मिल गयो ना, तोहार वीडियो बनाए के जिला पर भेजब और पूरे फेसबुक और व्हाट्सएप और यूट्यूब हर जगह वायरल करब। देखी तू कैसे सोवत हो क्लास में, सोवे तनख्वाह लेत हैं ये। ऐसा है समयदीन, बहुत ज़्यादा ना बोलना। हम सरकारी मुलाजिम हूँ, सरकार का काम कर रहा हूँ, ठीक है? खाना खाने के बाद सबको थोड़ा बहुत सुस्ती आ जाती है। अब सुस्ती आ जाने का मतलब का बच्चे झापड़ मार देंगे गुरु को? आय? आए हो हियाँ नौटंकी बतियाने। हम तुम्हारे घर से तनख्वाह नहीं लेता हूँ, सरकार से लेता हूँ। बिना मतलब की बात न कह देना हियाँ, नहीं तो अगर गुरु से बदतमीजी करोगे तो अभी पुलिस बुला लेंगे। ए मास्टर साहब, तनखैया सरकार अपने घर से नाई दियत, पब्लिक टैक्स के पैसा दियत है, वसे तोहे तनख्वाह मिलत है। कानून न बतायो हमें, सारा कानून कायदा का हमें जानकारी है। और खाना दोपहरिया में लड़कियन खरती सरकार बनवावत है, समझो? सबका हिस्सा हजम कर लेबो, ओकरे बाद क्लास में बैठ के सोइबो, तब लड़के कुछ अनवादी करिहैं तो उनका नाव तू काट देबो। धमकी न दिहो हमें, गांव के स्कूल हुए, ठीक है? अब हम देखी तो तू कैसे सोवत हो। सुख से नाव लिख लियो लड़िका के, अबहीं यहीं भलमनसाहत तोहार है। ना एका जाने रहो गुरुजी, बात बगत जाई। लड़िका झापड़ मारिस, गलती किस, ओकर सारा कुछ हमें मंजूर है, जौन सजा दियो सब मंजूर है। लड़कन का गुरु पर हाथ ना उठावे के चाहिए, लेकिन गुरु का काम ना हुए कि तनख्वाह लिए और स्कूल में आके सोवे हुए। वो दिन भर बदकुचनी छांटत रहत हो, हम आवत जात देखित नहीं। पढ़ावत तू का हो, हैं? का पढ़ावत हो? यहाँ पढ़ावे तो आवत हो, पढ़ावे सरकार राखे है। गुरुजी यस है, जौन दमवा लियत हो, तौने के भर काम कर दिन करो, ठीक है? मैं तुमसे कौनो शिकायत नहीं, तू हमार पटीदार नहीं हो। लड़का का हमरे शराफत से नाव लिख लियो, यही महिया जान लियो, कल्याण सबके है।